हाँ, हेलो। अरे नाहीं हमार छप्पन छुरी, तू बतिया समझते नाहीं हो एकदम से। पूरे साल में खाली तीन ही तारीख हमरे लिए मुसीबत लइके आवत है, करवा चौथ, हैप्पी न्यू ईयर और 14 फरवरी, वैलेंटाइन डे। यही तीन तारीख में हमरे ऊपर चाँप के निगरानी रहत है। यका तू बराई दियो, और ओकरे बाद गिफ्ट, साड़ी, चॉकलेट, यका तू चिंता करबे न करो, टाली भर के लइके आइब हम। चाहे पूरी खेतौनिया गिरव धइ दिए के पड़े हम्मे, हम्मे तू अबहीं जान नाहीं पायो, हमार नाव है गजोधर पांड़े, तू हम्मे हलुक समझ ले है भाई। अब देख लियो, नया साल आवत बा, या साइत हमार जिंदगी दुर्लभ भय है एकदम। मने यह जान लियो, दिशा मैदान जाब गाढ़ भय है, फोन के चेकिंग, जेब के चेकिंग, आवाजाही पर चेकिंग। मेहरारू हमार दरोगा के बिटिया हुए, उ कुल इलिम पहिलन से पढ़ के आए है ददई, समझे के तैयार नाहीं बाटियो तू। नहीं, नहीं, हमें धोखाबाजी बिल्कुल नहीं पसंद है। तू कहब रहा कि हम पिक्चर देखावे लइके चलब, एनिमल के टिकट लइके आयन है, अब मौके पर यहाँ तू हमें धोखा दियम लतियान बाटे। फिर वह बात कही, अरे हम अपने अम्मा का कसम खाए कही था, जे मर गई, इहै तारीखिया निकल जाए दियो, हम हलवाई खरीद लिया सारे कहिया, चाहे अपन किडनी गुर्दा बेच दिए पड़े हम्मे। जब तू ना आइबो तो हम ही चली आइब, का जाने रहो। अरे नाही दादा, तू गउँवा में ना आयु कौनो मेर मा, नाहीं इहै जाने रहो हम भसम होइ जाब जिंदा। जवानिन में जाए सरजू किनारे वलर जाए परी, कहानिये खतम कइ देई हमार मेहररुआ। बड़ी भारी कंटाइन और खतरनाक मेहरारू है। अगर हमें घुमावे और पिक्चर देखावे नाहीं लइके चले अब की, तब ये जान ले जाओ तू वनहिन के साथे रहो, तू वनहिन के लगे रहे लायक हो, हमें लगे लौट के आयो ना। फोन फान तब बिल्कुल करबे न किहो, का बताए देत बाय। अरे समझ जाओ हमार करेजा, तुहैं हम यहाँ से लइके लंका तक घुमावे लइ चलब, तू चिंता न करो, खाली 31 तारीख इहै बीत जाए दियो। आखिर जैसा हम परिवार लड़िका वाला मनई हन, तुहैं तो कुल पहिलन बतायन रहा, ओकरे बादव तू उत्पात मचावत बाटू। अब जब हमहीं न रहब तो मामला गढ़ाई जाई कि नाहीं? हे संकटा प्रसाद का दामाद, कहे ना 31 तारीख तक फोने फात न लगाओ ना, कैसे लाग हो तू? यहरिया घूमो जल्दी। कहाँ कैसे लाग हन? हरदम पिछुआयन रही है जहाँ वही था। हमरे दुबई वाले जीजा के फोन आए रहा, वह पूछत रहे कि गोहुआ सींचे के पहले खदिया डारे रहा कि नाहीं डारे रहा। हरदम सुंघाई करी है, जहाँ जाओ तहाँ पिछुआए चली आई है, न जानी काव। ये फोनवा चेक कर लियो तू, मैं कहाँ लाग हो, कहाँ लपटियान हो, कौनो विश्वास नाव के चीज रही नहीं गए ये दुनिया में ही अब। हाँ, तो ओका तो चेक करबे करब। काहे घर से भाग के तू गाँव के बहिरे आयो बतुआए खातिर? बिना चेक के मानब थोरो हम। लाओ फोन यहाँ लंग लाओ। बाय मन फैला, हमार लागत है निच्चू बतिया तो कुल भुलाए जात ही, अक्को ध्यान रखती नाहीं हो। फोने वोने के ढेर नचेरे नाहीं जाए चाही ददई, ये महन माँ से बहुत खतरनाक किरण निकलत है, एक्सरे, अल्फा, बीटा, गामा। सुंदर मेहरारू का तो फोन से बिगहन दूर रहे चाही एकदम। ओका जानो, जहनिया तू ना बाझो फोने फक्कड़ महिया। तीन टाली गन्ना के रुपया खाता में आए बा, चलो साइकिल बैठो, फट देनी चली मस्किनमा। नया साल के तुहैं खत्ती गिफ्ट खरीदी। ई जान लो, आज तो हमार मन कहत है आधी बजरिया तुहैं खत्ती खरीदी, जवन तू कह डारो तौनै। हाँ, तो जौन झुमकिया देख के आए ना परुइया, उहौ खरीदबो तब आई चलब, यस नाई चलब, का बताई जाई पाए। फिर उहै छोट के बात कही तू क्यों? अरे तुहैं खत्ती कंठा, कड़ा, हार, हबियल चारू पाँचौ खरीदे के विचार हम बनाए रहन, चाहे दुइ ठो भैंस, तीन ठो पड़िया, ठो पड़वा बेच दिए पड़े हमें। तू चलो फटाका साइकिल पर बैठो, यही लगा रे चलित बा सारे कहिया।